अरे, बहुत मस्त कॉमेडी बाटे, केकर है? पूजा जौनपुरिया, बहुत बढ़िया कॉमेडी भैया। वाह, कितना अच्छा बनाए हैं। हाँ। हे, कहत है ना। का हो? कहत रहे आज जन्माष्टमी है। ई तो हम जानते है, का बतावे वाली बात बा? उनका जन्मो भा रहा। इहो हम जानते है, जन्मो भा रहा। तब इहो जान ला, त आज हम भूखी है। ले, ई त हम ना जानत रहे। त जान ला ना, त जाने बिना आई है। के तोहाँ चढ़ा दे, भूखी रह बिना की? चढ़ाए से केउ ना, त हम रहित पहिले से ना, केउ चढ़ाए थोड़ुन बा हमें। अगले साल तो ना रहू। रहे हम। हम ना रहे का तब? तू रहा, यहीं रहा, तोहरे भुलाइ गयो होए। अच्छा। हाँ, त कहत रहे। हाँ। त काल बताए रहे, कुल सामान लेहे आया। त कहा भुलाइ गया है। हाँ, हम तो कल भुलाइ गए रहे। त आज जा सामानवा लेहे आवा, भूखी है ना। तो भूखी रहो तो सामान का लिया पड़े हमें? सामान त खाए बिना चाहे थोड़ा बहुत ना। कहा तो भूखी है, अब सामानो चाहबे। हाँ, बोला आगे। त सामानिया बताई? आवा। 5 किलो सेंदाना। 5 किलो सेंदाना? हाँ। दुकान खोलबो का? अब भूखी है बतावत है कि दुकान खोले के बात करत है। आज सेंदाना एक तो पौआ क्यों नहीं पावत रहा? अब चुप रहा, जितना कही उतना हमें सामान चाहे, सुना पहले। चला। 6 दर्जन केला। हैं? गाँव बंटवाबू का? ला, 6 दर्जन केला गाँव भरे में बंटवाबू का तू आज? अच्छा, तब ना। इतना बड़ा त्योहार पेट बा, चला अच्छा बतावा, और का कहत हऊ? हाँ, 10 किलो चीनी। अरे मोरी माई रे। जाए, कतौ अंदर जाए कुल। ऐसे हो गई ना। बताई, 10 किलो चीनी। 7 किलो साबूदाना। हमसे आए नहीं पाए इतना वजन चीज। आए, जब लियो बताए ना, पठाई अपने भाइयों के बेटा को लिया जाए ना, लेहे आई हैं। अरे, तो इतना कुल आवत है कि कई किलो होई कुल? हम खाब, तू ना खाबा, लड़कवन खाइए। तू अच्छा बताए दे, तुम्हें लागत है दुकाने खोले चक्कर में पड़ी हो, बतावा। हाँ, 3 किलो सिंघाड़ा। अजी मोरी माई रे। कुल तहिन खाबे इतना? नजर जिन लगावा। 5 किलो सेब। अरे माई रे। बैठा रहा, चक्कर ना आए, बैठा रहा। हम का होए कुली? प्रसाद बनाई खाब, ऐसे मोटाब, इतनी लकड़ी से सब कहात है ना, प्रसाद खाए ना आत है, प्रसाद खिया जात है। सब खाई ही, तू ही हमहू खाई लेब ना, केहू देखत थोड़ू। अच्छा, यही के तो भूखी हऊ का? अच्छा। हाँ, और जानथा का लेबा? लिस्टिया बहुत लंबी बतावत हो तू। हाँ, और लइ लिहा चढ़ावे बिना, एक ही नारियल लइ लिहा, एक ही चुनरी लइ लिहा, 1 किलो मीठा मिठाई, 1 किलो लिया हो जाए। नारियल चुनरी तो सही बताई देहु, लेकिन मिठाइयों का तो 1 किलो। हाँ, 1 किलो मिठाई ना, 1 किलो में 2 किलो लइ लिहा ना। 2 किलो, कुल जोड़बू तो 50 किलो हो जाए। कितना बड़ा तुम्हारा पेटवा बाटे? जब हम भूखी रहत त्योहार, तब तहार यही चलत नसका, होश उड़ जात तहार। चलो तू सर लइ ला। और कहत रहे ना, हाँ। उ लइ लिहा हो, काऊ बोलत हेन, हे जौन एक नया फाला चला बा, केबिल लइ लिहा, ओसी ना ताकत ज्यादा होत है, और मोटाई जा, खून उन होए शरीर में रच के। बपई रे बपई, लड़बू का इतना कुल खाए के अब? कैसे लड़ा? क्यों रे? ननद बटबे लेकिन लड़ा कैसे? हम एक पौआ ना खाए तो 50 किलो बिल बनाए ना हो, सड़ जाए कुल। हाँ? हाँ। एक पौआ मुनक्का लइ लिहा। अच्छा, और का लिखे वाला, वो लिखने आवा? ऐसन बोल देत है, लागत हम ही अकेले ही खाबे, तू ना खाबे। नहीं, तबे तुम जान के तुम्हें खियावे चक्कर पड़े हो। अब इतना आ जाए तो एक महीना बैठ के खावा जाए आराम से ना। एक महीने सड़ जाए। कुछ ना सड़े, हम तो खावा जाए। परसिया हमें दे तू अब। ला। कुल तोहार बोल भाव ना। ए भैया, भैया। हाँ। देख भैया, कुल का लिखा है अम्मा। कहाँ है? दे दे। अरे मोरे बाप रे, इतना सामान। बहुत। क्यों रे? भूखा रही हैं। निकाला 20,000। अरे बपई, बपई, 20,000 एक दिन भुखाई में। निकाला जो हम बचे लेता है। हड़कावा जिन, नहीं कुछ ना आए, हड़कावा जिन। आए तुम खिलाए। ठीक बाटे, पैसो दे दे। हाँ, का का लिखा? क्यों रे? 10 किलो चीनी। ई तो 10 किलो चला, अच्छा, और? और सेब 10 किलो। जा, भाजिन पड़ा भाई साहब, कितना पैसा लागे, एका देखा तू अब। दे दे 1500, 1000। 15,000। का मुड़वा खजुआवा था, जेबवा में हथवा ना हुआ, मुड़ जिन खजुआवा, अच्छा पार बा। अच्छा, तुहन डाल निकाल लेता मैं जेबवा में से। ये बात अब। निकाला पैसे, जल्दी से जाई। पैसे दे देई? ले, आज भगवानो खुश हो जाइहीं कि आज हमार भक्त लोग जौना हमरे नाम से कितना खर्च करते हैं। हे, सेंधा नमकवा नाहीं लिखी। वो भगवान खइहैं? भुलाई गए रे। आलूवा कैसे कौरवाए? अच्छा, अच्छा। और आधा किलो मरचवो मंगाई ला। मरचवा? जब मरचवा रहे तबे तड़का लागे ना। 2, 4, 6, 8। ला भैया, कुल सामान 8000 रुपये तोहें देत हई हम। ठीक बा। जितना हो उतना ले लिहे। जो बचे कर ले। एको छोड़ा जी। ठीक। कम पैसा होए तो और देवाई दे। नहीं, आप हाँ बचत लेता है। ओ सॉरी, कम पड़े तो वहाँ ले लेबे। ठीक बा बच्चा। हाँ, और का, ऐसे जब कहा करी ना, तो ऐसे सामान मंगाई देवा करा। जब खा पिए तबे मोटा मोटा। तो 8000 रुपये दिन भर जात है, ई कहाँ भूलत है? तो इतना कमात है, का करबा पैसा? यह सही कहा तो चलो, ठीक बा। खाए पी जाए हो। अच्छा, जौन बचे ना, जौन बचे ओकर बंटवाए दो। एक महीना बैठ खा जा, कहीं बंटवाए दे भाई। पैसा लगावत है खाए पीना, बंटवावे भी ना। पुण्य मिले। नहीं, पहले मोटाई जाब तब। अच्छा, मोटाई जाब तो बंटवाबू? तू तो मोटाई जा, हम मोटाबे नहीं की है। अच्छा। हाँ, ताकत नहकै जवन हो भाई के लड़के तो खा, बिस्कुट टाफी मंगाई दे। हम भी दे। बिस्कुट टाफी कहाँ मिले भैया आज? तू सब भूखा ना आई है भैया, तार पापा मम्मी देही जा। बिस्कुट टाफी आज कहाँ मिले? होय मिले दुकानिया पे। बड़ा चालाक है। आज का हुआ जानत है? हाँ। का हुआ? जन्माष्टमी। जन्माष्टमी। अरे राम। तो वो दिन बिस्कुट टाफी थोड़ी खाया था। हाँ। का खाबा बतावा, मंगाई देबे। बिस्कुट लिख दे, टाफी और लॉलीपॉप। लिखा। ऐसा करना भैया, है सुन पहले, हम ढेर सामान मंगावत है, कुल मिला आज भगवान के नाम से भूखा रह जा। अच्छा, हम आओ भूखा हम ओमे से ना देबै। आ तोहाँ इतना खाद में तोहाँ खियाओ खूब। नाही, हम ओमे से देबै न करब ना, अलग पर्ची लियावा, अलग पर्ची बनाई दे इनका। अलग जिन बनावा, तू जितना खाबू तोहाँ उतना खियाओ हम। और ओकरे बाद नाही, हम ओमे से ना देब। हम खरीदे वाले ना। ये सब सूंघत रहत हैं, कुछ बात जाना भैया, आज तो सुबह भूखा रह ले जा। अच्छा, हम रहा भूखा। तू सब भगवान के नाम से उनका आज जन्माष्टमी है ना, आज पैदा हुई है ना बे। हाँ। ये नहीं पूजवा कर लेता ना। जब पैदा हो जइहैं, हाँ। तू सब पेट भर खूब खाए ले जा। अच्छा। हाँ। ना? हाँ। और हम खूब ढेर सामान मंगवाए थे, और ओकरे बाद जब तू सब खाए ले जा ना, ओकरे बाद पूरे गांव बंटवा दिए। अच्छा। हाँ, हाँ। सब जान जाइए कि यहाँ दोनों लड़की भूखा रहे ना आज। काल कहत ना लिया, आज लिखवा दे, पूरा गांव बंटवावत है, कम ना पड़ जाए। अरे तो ये तोहरे बहाने तोहार नाम करवावत है ये। नाही, तू रहे दे हमार नाम करवावे के, हम जितना मंगाई हम अकेले ले। अरे थोड़ था तो तोहे ना खाए को जिन खाया ना, तोहरे जैसे नुकसान नुकसान करत हो जिन खाया। है देखे, कुल हमार लग गया, हमें छाड़ दीहिन। का छाड़ दी? हमारो एक बती मार ना। चबिये भूल गए, चबिये दे दे। गड़िया के? हाँ, गड़िया के चबिये दे। देखा तोहरे नहीं भुलाइन। अच्छा, बचा गया है। ठीक। जो जमाना बहुत खराब चलता भी रोड पे, बचा गया। हला चाबी ला। बड़ा हैवी चाबी है बा। तो ऐसे ना, तोहरा कुछ नाम हो जाए थे, भगवान नाम से थोड़ा पुण्य कैले वगैरह। यही बात पे दो लड़किया के छुछुराए गए, तोहरे नाम संगे संगे न भूखा रह जाएंगे, जितना बचे पूरे गांव बंटवाए दे। तू दानी हा बाटा, अब हम न देबे। ये फोन कर, भैया फोन कटवा। पापा, तू काहे नहीं बना रहा था? हम? पापा खात हैं, पगला जात हैं। अच्छा। हाँ, हम पगला जात हैं, कल खात ए पापा, हम कितना बार जन्म लेते हैं? बताई? हाँ। बता दिन केहू से। अच्छा। देखा, एम्मा ई बना कि वो हर साल जन्म लेथिन। जानत काहे के? ताकि हमें तोहें उ दिना हर साल याद रहे। अच्छा, तब हरदम का मनाई जात है जब? हाँ, भाई सही पूछा है। जनमवा एक ही दाई लेहैं वो। अच्छा। अब रोज ना लेहैं। तब बनाई के थमिन जाता? के थमिन समनवा इतना आवता। ये आते ताकि उ दिना भगवान नाम से याद करा सब। हाँ। अच्छा। यही महीना में जन्माष्टमी की रात में 12 बजे पैदा भए रहेन। अच्छा। अगर उ ना मनउबा तो जन्माष्टमी के भगवान से भुला जाबा ना। हाँ। वो बहुत सही भगवान रहेन। अच्छा। यही तो उन्हें याद करे बिना के ई सब होत है। कहो, मजे समझदार है, एक बेटवा समझावत है, ये बेटवा समझौबे ना की। ये तो पहले कहा था पापा खइहैं पगला जइहैं। हाँ। का समझाई? मतलब तोसे ज्यादा समझदार बेटवा ना? तू जान गया? हाँ। वो यते मनाया था ताकि का? ताकि कि हम खुश रहें। खुश रहा है, ना समझ पाया। ताकि उनकर दिन हमेशा याद रहा है। जैसे 15 अगस्त हर साल मनावत है, तो हर साल आजादी नाहीं मिलत है, एक्के दाँव मिले, ओका याद करे के नाते। अरे मोरे बाप रे, इतना भीड़ लगी, कहे बात ना है। कहाँ भैया? शहरवा में खूब है। समनिया कहाँ बा? इतनी बड़ी बड़ी लाइन लगी के लगाए लाइन। अच्छा। बहुत बड़ी बड़ी लाइन लगी है। तो कुछ नाहीं लिया तू, हाँ? अरे चच्चा जहीं लेके ही अब अपन। इहे है। नहीं, काल तो है क्या भुला गया, आज उनके भरोसे हो। अब मान गए, भगवान कितनी आस्था पर सब खरीद ले हुए, पूरा सामान चुक गो है, जाते ही हम मछली सस लेके आऊँ। हाँ, जा लेके आवा, हमें चाहे बस। आज हमें कुछ सामान चाहे, एक तो कम ना होई चाहे। जात है कुल लेके आओ, अगर ना मिले तो भगवान नाम से। कैसे ना मिले? ई नाम जिल्ला ना मिले, हमें चाहे। जब कुल सामान चुके कहाँ मिले? लेकिन काहे ना मिले? जाते हेर लेके आओ, महंगा सस्ता हो, अगर ना मिले। मछली शहर ना मिले, जौनपुर चला जाया। ठीक बा। और लेकिन लइके तब ही आया। ना मिले तो नहीं आओ, लेकिन नहीं आया तब, लेकिन लइके आया। लेकिन भगवान नाम से भूखा रह जा ना। हाँ, जाते हैं हम। हाँ, चला लइके।